हे रानी मोर छगारी, हे बहिनी दीदी, हे रानी मोर बकरी, हे बहिनी दीदी। छगड़ी हेरन जाऊ गयो पिछुआरवा, ओ बकरी हेरन जाऊ गयो पिछुआरवा, फिसल गई टेंगरी, फिसल गई टेंगरी, हे बहिनी दीदी, कि टूट गई टेंगरी, हे बहिनी दीदी, हे रानी मोर बकरी, हे बहिनी दीदी। बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी, का बा रे दखिनाही, का भवा? अरे बड़की जिज्जी, अरे जिज्जी, गए रहा जिज्जी गाँवा मा, चटकीला जिज्जी खिया, माठा लावे जिज्जी, माठा। त का भवा, मठवा ना दिही चटकिलिया? अरे बड़की जिज्जी, मठवा त दिही चटकीला जिज्जी एक लोटा। तब का भवा? अरे बड़की जिज्जी, बूढ़ा जवनी है बूढ़ा। का भवा, बूढ़ा का होइगा? अरे बड़की जिज्जी, ओनही लंबू के महरवा पे जिज्जी, अपने गउँवा के सब मनिया में मिलके मछरी मारे मड़हवा मा। त जिज्जी वही लंबू के महरवा पे बाँटत हैं सब जने मछरिया। का भवा बाँटत हैं मछरी? सब जने मिलके मारे हैं त मिलके बाँट के लइहैं सब। अरे बड़की जिज्जी, उ नाय कहती है हम जिज्जी। तब कहउ कहती है दखिनाही? अरे बड़की जिज्जी, मछरिया ढेर मारे हैं वही सब, वही एक आध कुंटल। अरे मोरी मैया रे मैया, एक आध कुंटल मछरी मारी लेहे हैं रे दखिनाही। हाँ बड़की जिज्जी, कहत ना है जिज्जी, विश्वास ना परे तोहरे जिज्जी, बहु मछरी मारे हैं, बहु मछरी। अब अपन बूढ़ा जवन है जानी जिज्जी, बूढ़ा दुई टोकरी मछरी खरीदे हैं, दुई झउआ भर के, दुई झउआ मछरी खरीदे हैं। हाँ जिज्जी हाँ, उहे तो जिज्जी हम आए दौरी दौरी तुमका बतावे। अरे त का भवा दखिनाही, त बढ़िया बाय, बूढ़ा खरीद के लइके आवे ढेर के, बढ़िया बनावा जाए यही जाड़े मा ठंडी मा, बढ़िया चटकुअर मछरी, बढ़िया तरीदार आ सूखी मछरी बनावा जाए, आ खावा जाए, आ पकौड़िया छान छान खावा जाए, पकौड़िया तो और मजेदार रहत है मछरिया के। कौन दिक्कत ही बाय, मजा आए रे दखिनाही। अरे बड़की जिज्जी, खाए में तो मजा अउबे करे जिज्जी। मुला जिज्जी, हमसे कहियो ना जिज्जी मसाला पीसे के, हाँ, बताई दी थी यही टाइम पहिले। हे देखा बहिनी, घरे में चाहे जब कौनो चीज आवत है बहिनी, मुर्गा मछरी, हमार ही ड्यूटी रहत है मसाला पीसे का। बहिनी, मसाला पीसत पीसत हाथ कटी जात है, भभाई लागत है। के सब काव जान। अरे दखिनाही, अब बड़की जिज्जी, हाँ, यह बतावा आए है जिज्जी। अब तो दुई जनी नंद रानी है, उनके सब कौनो टहल करती नहीं, आइ गए हैं, अब बैठी रहती खटिया पर। अब आठ ठो गेदहरा यहाँ दोनों जनी के चार चार ठो, आठ गेदहरा, आठ दुई 10, 10 मनई वैसे बढ़ गए हैं। आ जिज्जी, बूढ़ा दुई झउआ भरी भरी के मछरी खरीदे यहाँ। चला वका 2 घंटा ले धुआवा घसरे घसर के, काटा धुआवा, आ चला 4 घंटा मसाला पीसा या खाइया भाई। अब जाए के कहूँ मछरी तैयार हुए, त जिज्जी हमरे शौक नाई लागी बा जिज्जी। हाँ, पहिले बताइ दे है, हम मसाला वसाला पीसा बना, मछरी कोछरी चाही बने, चाही नाई। हमहू बड़की जिज्जी, हमहू न पीसब मसाला वसाला, हाँ। थोर थार रहे त काहे ला पीसी दी, बनाए ली मने मन हगा। 15-20 किलो ले मछरी लावती है बूढ़ा खरीद के। चला 10-12 किलो मसाला पीसे के घसरी घसरी। ए बड़की जिज्जी, जिज्जी, यह बतावा आए रहे जिज्जी जानियो। आ हमहू और ललका जिज्जी जात है निकाल लिया भाई घास छुअले। और संझा ले आपन लौटा जाए हमहू ललका जिज्जी घास वास छुअली के। आ जिज्जी खेत वत टहर घूम के तब आवा जाए हमरे सब संझा लौटे ले। आपन जे घरे रहे जिज्जी बनाए। हाँ, और का बना रहे त आवा जाए, खावा जाए गरमे गरम। चल दखिनाही, चल उतैली। हाँ बड़की जिज्जी, उहे जिज्जी तुम्हें आए रहे बतावे। बूढ़ा अउती नहीं है दुई झउआ मछरी लइके। चला ललका जिज्जी, चला अपने सब चला जाए। हे दसा देखा बहिनी, सुनियो बहिनी सुनियो, कैसे कहि के गई दुइनौ जनी। अरे बहिनी, खाए में सबका नीक लागत है, मुला टहलिया करे में नाई। ऐसे तो बहिनी दखिनाही और ललकी कौनो गलत नाई कही। हाँ बहिनी, हमरे जवन दुई ठो नंदी आए हैं बहिनी, कौनो टहली नाई करती, कौनो टहली बहिनी। हाँ, नैहरे से आए हैं, मने नैहरे में आए हैं बहिनी ससुरे से। ऐसे बैठी रहत ही खटिया पर, वही खटिया पर से पानी मगिहैं, चाह मगिहैं, खाब मगिहैं, भौजाई लइ जाए, लइ जाए दिहैं। अब बहिनी अपना त आए नहीं है, चार ठो पगहा लाए हैं साथे साथे। दोनों जनी चार चार ठो गेदहरा बहिनी, आठ ठो गेदहरा। बहिनी वाले त बहुत रत्ती मचाए रहत है, कहूँ मामी हे ई दइ दिया, मामी हो ऊ दइ दिया। हे बहिनी, हमरे कौनो गर्जी नाई लागी भाई। भिनौखा से उठो बहिनी, खाना पीना बनायो, यही दोपहरिया भर लाग गा, सब जनी खाए खाए बैठी हैं हुआँ छते पे बहिनी, छते पे आपन पंचायत करत हैं बूढ़ा और दोनों बिटिया। चटकीला हैं वहीं बहिनी, आपन चारों जनी हाँके हई। खैर बूढ़ा तो गए हैं मछरिया लावे, तीनों जनी यहाँ हैं, आपन बतलाती हैं। बहिनी बर्तन वर्तन माज के छुट्टी पायो, अभी है चूल्ही सैंतत है बहिनी। अबहीं सैंती नाई पायो बहिनी, अबहीं छुट्टी नाई पायो कि बूढ़ा दुई झउआ मछरी खरीद के लइके आवती हैं। चले मोटका बका काटे धोवे, मसाला पीसे, मछरी बनावे। हाँ? हुए बहिनी, कौनो हुआ हमहीं अकेले नाई खाई थी। चलते बहिनी, ये चूल्हा हाली से सैंत दिया, तब के हमहू चलते बहिनी वढ़राए के वाला दी जाब, हाँ। सब जनी डारी डारी हई तो हम पात पात हई। ये अब हमारा तबीयत ठीक ही नाई ना। हाँ, चलते बहिनी वढ़राए के मजे से वाला दी जाब। आपन बूढ़ा लइके आवे मछरी कुछरी, चाहे आपन बूढ़ा बनावे, चाहे उनका बिटिया है। बनि जाए तो बहिनी उठ के खाई लियब। हाँ, अउर का बहिनी, इनके बिटियन का एक्को तिरी नाहीं तूरे के मन कहत है। हमरे सा चली नाची नाची करी। का बहिनी हाली हाल घासा दी चूल्हा, जाई तो के जाई बढ़राई के वाला जाई। बूढ़ा टूढ़ा अउती नहीं होइहैं। मैं हूँ बहू और नई नवेली, सबको सबक सिखाई दूंगी। मैं हूँ बहू और नई नवेली, ओ मैं हूँ बहू और नई नवेली, सबको सबक सिखाई दूंगी। मैं हूँ बहू और नई नवेली। सासू करेगी तीन पाँच तो, ओ सासू करेगी तीन पाँच तो 100 नंबर बुलवाई लूंगी। मैं हूँ बहू और नई नवेली, मैं हूँ बहू और नई नवेली, सबको सबक सिखाई दूंगी। मैं हूँ बहू और नई नवेली। मोटकी, ए मोटकी पतोहिया, मोटकी, ए मोटकी पतोहिया। अरे मोरी मैया, बुढ़िया आइगी का जाना बहिनी। अरे मोरी माई हो, ला बहिनी लावा, हाली से बढ़राई ली, हाँ। ला बहिनी वालन के कहरे लागी, ताकि बुढ़िया जाने कि मोटकी बेराम बा। अरे मोरी मैया हो, जेना निखर जाता बा। अरे मोरी मैया हो। अरे का भा रे मोटकी, का भा, का भा मोटकी पतोहिया? अरे मोरी मामा हो, अरे मोरी अम्मा हो, आइ गई अम्मा, आइ गई, तू ही गला खाती रहे अम्मा, तू ही गला खाती रहे हो। अरे मोरी मैया हो, अरे मोरी अम्मा हो। अरे का भवा मोटकी, काहे का चिल्लाती है? अरे मोरी बूढ़ा, सैंत लिहा चुल्हवा, चुल्हवा सैंत लिहा, देवलिया सैंत लिहा, कुली सैंत लिहा अम्मा, लइके गयो, सैतनिया का नाम खड़ियायो, सैतनिया का नाम धरियो। अरे मोरी अम्मा, हथवा धोवे गयो वही बम्बवा पे। हथवा धोवे गयो अम्मा वही बम्बवा पे। आ अम्मा, सनक गयो, टूट के करिहैया हमार, टूट के टंगरिया। अरे मोरी बूढ़ा हो। अरे मोरी अम्मा हो। बहुत जोर पिरात बा बूढ़ा। आही रे मोरी मैया, तू का कही थी मोटका? बिछलहल भवा बाई चौकी पाई, काई परी बाई, तिनची समारी के चला करा मुला तू। तू वैसे कूदत चला थी, तो और का हुए मोटका? अरे मोरी अम्मा हो, टूट जाए रे करिहैया। अरे मोरी अम्मा हो। अभी दसा देखा, मछरी खरीद्या, मड़हा का मछरी मिली रही बढ़िया मौके से, पदना दना कुल मिला मिली के मारे रहे। कहे लावा खरीद ली मड़हा का मछरी हुए बढ़िया देसिया मछरी, लेके चली, दे दी बनावे मोटकी, बढ़िया खावा जाए सब जने। त मोटका बेराम होई के बैठी, का जानी कौनी मिया लदरे लदरे चलती रही, सरक गई चौकिए पे जाए के, तूरी लिही आपन करिहैया। अच्छा चुपाई मारे रहो, चुपाई मारे रहो मोटकी, चुपाई मारे रहो। आराम से वाला रहो, जाई, दवाई हम जात बाजारी से लेके आओ। दे दी मछरिया चंपा बसंती हैं, वाले दोनों बनावे, काट धोई के। बल्कि दखिनाही तो कहीं घास चोलाई, रही मिली रही, हमका दोनों मिली। चुपाई मारे रहो मोटकी, चुपाई मारे रहो। जात है अब झटपट दवाई लेके आई थी चौराहा पास से। अंगलिया डॉक्टर बड़ा बढ़िया दवाई दिया था, पर सुधरता मिट जाए। कौनो हार्ड दवाई ना लाई अम्मा, कौनो हार्ड दवाई ना लाई अम्मा। नहीं जनबा करत हो अम्मा, दवाई खा ली थी तो हमरा उल्टी पलटी हुए लागत है, करेजा पिराए लागत है, हो जुआर। अरे मोरी अम्मा हो। अरे मोटकी, बताई के लेके आओ, कौनो बढ़िया दवाई लेके आओ, भार वार दवाई ना लाओ। आराम से दवा ले लो। हम झट्टे जाए थे पट्टे लेके आई दवाई। राधे बहिनी, हमारे मोटकी पतोहिया कुछ होई जात है तो बहिनी हमार जियरा निखरी जात है, ये जान लिया। चली, दे दी मछरिया, चंपा बसंती कानी कहाँ है? दे दी एका धोए काट के आपन मसाला वसाला पीसी के छौंके भूजे। दे हम दवाई लाई आई अपने मोटकी पतोहिया की ताई। अरे का हुआ टकलुआ के पापा, मारी एकदम मजाक में मजाक करे जात है। जब दीदी सुन लई है ना, तो शरमाए जाई है तहरी बाती पे। मने तोहरे बहिन नाई बाटी का? हैं? ऐसे ऐसे बात बोलत है। अब चार गारी दिया तोहरे बहिनिया के ना, अब शांत होई जाबा, हाँ। छोटा ही को मजाक करता है। हाँ, हाँ, यहीं बगलिया बैठी है दीदी, सुनत यहाँ है कुली तहार। बस अब चुप्पा रह टकलुआ के पापा, हाँ, ना तब जद्दा बद्द गरियाउब, अब शांत होई जाबा। अरे का वारे चमेलिया, का वार बतलाए डारती है मार? अरे दीदी वैसे है ही है, जौन जौन बात कहत दीदी ना। हाँ, अम्मा, अरे अम्मा का पूछा ना। अरे टकलुआ का पापा का बताई, का जानी का होइगा बाबा माई का। हमरे सबका तो एकदम जैसे कुछ समझबे नाई करती माई। अपने वही पतोहियन के पीछे, अपने वही पतोहियन के पीछे पगलानी रहत है। अरे टकलुआ का पापा का बताई, पहले माई देखत रहा कितना मानत रही हमरे सबका, अब तो माई अपने पतोहियन के पीछे पड़ी रहत है। हमरे सबका तो पूछबे नाई करत है कुछ। नाही, नाही, हम अबहीं ना जाब, हम खिचड़ी बनाई लिए तब जाबे, हाँ, घरे, घरे अबहीं जाब ना। टकलू पापा, तू टेंशन ना लिया जाने, सब ठीक बाटे, हाँ, कौनो बात ही ना है ना, सब ठीक बा। तू बस पैसा कमा, रुपया कमा और ढेर ढेर रुपया हमरे लगे भेजा, जाई अपन गहना गुरिया खरीदी अपनी ताई। हाँ टकलवा पापा, हाँ, जवन सोना कंगनवा देख के आए ना है सोना रखिया से, हाँ, उ वाला कंगनवा लिए के बा अब की, हाँ, पैसा भेजा ताकि जाए के लाई ली। हाँ, हाँ, टकलवा पापा, एक ठी हरवा लिए के बा, हरवा। हमार हरवा ई वाला पुरान होई जात बाटे। अब जरूरी बा लिए का। अब बियाह हुआ परे कुल मिलाई के हमरे भतीजवन के त का पहिरब? अरे चमेलिया, अबहीं त एक हार पहिरे है रे, हमरे सथवे त खरीदे रहे है सोना रखिया से जाई के, फिर हार पे मंगावत है। अरे त का भवा रे दीदी, जब मिलत बा त लिए में कवन दिक्कत बाय? पैसवा देता है हमरे टकलवा पापा, त खरीद लेबै। अरे वाह चमेलिया, त केतना खुशनसीब है, जवन तोर मर्दा तहिका तेरा मान जान करत है, तहिका तेरा मानत है। अरे का हमरे यहाँ हगनवा के पापा, दहिजरू के नाती, एतना कंजूस मक्खी चूस आया है कि काउ बताई। पायल हमारे घिस गवा बाटे, बारी गवा बाटे, निखट जात है गोड़े मा से, कहिया से कहत है नया पायल बनवाई दिया, पायल बनवाई दिया। बोला वही सुमकटाऊ हमारे एक्को सुनत नाई है। अरे चंपा दीदी, जनती ना, ये रहू बहुत निकम्मा है, जानी हो। कभो कौनो चीज नाई ना कि ये अपने मन से हमका खरीद के लाए के दे दिए। उ तो का हम इनका इतना बहलाए रही थी, फुसलाए रही थी, तब जाए के फुसलिया, फुसलिया, इनसे हम कौनो चीजिया लाई पाई थी, खरीदी पाई थी, जानी, जानी दीदी। नहीं तो रहू बहुत निकम्मा है, हाँ। अपने मनही माई के कहे म चलत है, अपने माई के कहे म, जौन इनके माई कहिहैं तौन करिहैं। तो का हम इनका इतना फुसलियाए रही थी, तब जाए के हम इतना पाई जाई थी इनसे। अरे कुछ ना बोलत है, कुछ ना बोलत है, ये नहीं दीदी बैठी है बगलिया ना, समोसा वमोसा लेके आए हैं, समोसा जलेबी, तो उहे कहती हैं कि खा ले चमेलिया, खा ले, खा ले। अब काउ खाई, हमरे भूख ही नाई ना एक्कौ, त का खाबे करी, पेट हमारा फुल्ला बाटे। बड़की भौजी गंजी वंजी चुराए रही एक भदियाला, उहे गंजी वंजी खाए ले हई ना, त हमार पेटवा भरा बाटे, यही से खाए के नाई मना कहत बाए। हो चांद बदरी में, हो चांद बदरी में छुपल हमार बलमा, चांद बदरी में छुपल हमार बलमा, चांद बदरी में छुपल। ओ हमरउ बलमुआ बा बहुतै शरारती, हमरउ बलमुआ बा बहुतै शरारती। देखि के वनका के मारली हम मुसकी, देखि के वनका हम मारली मुसकी। हो तबहु ना शरारत छोड़े हमार बलमा, चांद बदरी में छुपल हमार बलमा, चांद बदरी में छुपल, चांद बदरी में छुपल हमार बलमा, चांद बदरी में छुपल हमार बलमा, कबौ नाई छूटई शरारत हमार बलमा, चांद बदरी में छुपल हमार बलमा। अरे टकलुआ के पापा, का बा मजाक करत है? अरे दीदी हुए दीदी, तुसे बड़ी हई। उनके ऊपर ना मजाक करे जाने, नहीं जनते ना भाई हमरे दीदी का, ऐसन ऐसन बात बोल रही है ना, वो तहार खुला के खुला रही जाए। अरे त का भा गवनैया गावत हई, गवनैया गावत हई त सुन लिया, सुन के मजा ले लिया। का कहत है का? हाँ, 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 अरे जीजा त याद करती नहीं है हमार दीदी, तब त गावती है। का बा रे चमेलिया, का बा, का बा? अरे तोहरे दोनों जने मर्द मेहरारू बतलात है, त का बा हमका बीच में घसीटत है, हाँ? का बा हमका बीच में घसीटत है तोहरे दोनों जने? ए गवनैया त गायो, और का कहे हम, हैं? जौन तो मर्द मेहरारू में बीच में हमका घुसिया रहता है। अरे यार टकलुआ के पापा, गुस्साई गई दीदी। चंपावा, या चंपावा, चमेलिया, चमेलिया रे, अरे कहाँ यहाँ रे दुइनौ? देखा त हा, कहाँ कहाँ हम हिया ही डराए अगुआरे पिछुआरे, का जानी कहाँ जाए जाए बैठी हैं भतारा काटिन लुकाए लुकाए। चमेलिया, ए चंपावा, का रे माई, ई ते कहाँ जाती है मछरी बेचै? जा रे माई, ई ते कहिया से धंधा चालू कइ देहे मछरी बेचै वाला? ये कुल करे लायक रहि गए माई ते, मछरी बेचै लायक का? अरे मोरी माई, त हमरा सबके नकिया कटुआए पे लागी है माई, नकिया कटुआए पे। अरे तहिका कौनो चीज के कमी धइली से माई, जवन त मछरी कुछरी बेचै लागे। आहि रे मोरी मैया, जो टकलुआ के पापा जानी जाइए हमारी अम्मा मछरी बेचै लाग, तब का होए दादा? केतरी बेइज्जती होए हमार हमरे ससुररिया मा। आहि रे मोरी मैया, का रे माई। अच्छा भतार काटी नहीं क्या? मछरी बेचती है, एका खरीद के लावती है बनावे की ताई माई। बनावे की ताई? हाँ माई हाँ, अपने मड़हवा मा के मछरिया हुए, कुल बेटहना में मिलके मारे रहे हैं, तो वहीं से खरीद के लेके आवती है, जाने 15 किलो मछरी बाय, तीन पसेरी। चल के दोनों जनी बनावा एका, काट धोई के बढ़िया से, मसाला वसाला बढ़िया पीसी के, और बढ़िया चटकोरे बनावा, तोहरे दो जनी बनावे ड्यूटी बाय। बसे हेरत है अगुआरे पिछुआरे, आ ये सब आई के हियाँ बैठी हैं, लुकाई लुकाई टहरी के मारा। हे माई लुकाई के ना बैठी है जाने, ये बढ़िया घाम लागत रहा, एक मारा आय आय हमहू दीदी खटिया बिछाई के बैठी है यहीं, लुकानी नाई है। हम आई यही घमौनी करत है हमहू चंपावा। आ त चला घमौनी बहुत खाई लिहो, चला बनावा मछरी। अब बढ़िया एकदम चटकोरिया बनाई, ऐसे कि बहुत महंगा मछरी आए, अपने मड़हवा महका मछरी आए, देसिया मछरी। का रे माई, तही तो हमरे सबके पाछे पड़ी गए है, पाछे। अब आई हमरे सब भिनौखा खाना बनावा गा, हमहू चमेलिया मिली के। अब त मछरी ले आए तीन झउआ, कहती है चला मछरी बनावा। अब भौजाई भौजाई का करती है, उनके सबका नाई कह पावती है कि बनावे, तीन तीन ठो भौजाई है। हाँ, और का अम्मा, आखिर हमरा सब हियाँ नैहरा में आए है, नैहरा में आए है जीवान करे, कि हियाँ तोहरे सबका बना बना खवावे आए है। नैहरा में जीवान करे आए है माई नहीं के, त का करे खात हो? वैसे बैठ बैठ जीवान करा, का करे खात हो कि अथरिया? मम्मी, तल मम्मी, मतलिया बना जल्दी थे, तल मम्मी, चमेलिया। चल, अब ढेर नौटंकी ना कर, चल के मिल के बनाइ ले दुनो मिला हाली से। एक जनी मसाला पीस लिया, एक जनी काटे धोए के छौंक दिया। आ तने सबके मारे तो खरीद के लायो बहिनी, कि हमार बिटियावा आए हैं। अल्लाह सही गले खरीद ली, अपने मड़हवा मा का देसिया मछरी हुआ है, कितना बढ़िया चोखात है, हमार बिटियावा खाइ लिहे। रे तो अम्मा, हमरे सब का कहत है, हमरे सब तो कहती है कि बढ़िया के लइले है मछरिया। हमरे सब का बड़ा मना कहत रहा मछरिया खाए का नदिया मा का अपने। मुला अम्मा, लेकिन अब हमरे सब चली बनाई। हाँ अम्मा, हमरे सब अपने घर इतना टहल करा जात है अम्मा, उहाँ रहा जाता, उहाँ बनावा जाए, खवावा जाए, बर्तन मांजा जाए। अब हियाँ आए है नैहरा मा अम्मा 4 दिन की ताई, आ यहू तो हमसे इहे कमा करवावत है, खाब चली बनाई। ए अम्मा, कौन फायदा हमरे सबके हियाँ आए? ए अम्मा, मोरी अम्मा तोरे गोड़े गिरत है अम्मा, दौड़ भौजी से कहि दे बनाई डरावे, तीन तीन जनी हई तो। ओ मछरी वछरी हम ना धोए वोए पाउब अम्मा, कांटा गड़ी जात है हाथे मा। अरे ढेर के अधौले मछरियो बाई हो नाई के थुअर थार हुए। हाँ अम्मा, मसलवा पीसत पीसत हथवा भपाए लागत है। ए अम्मा, दौड़े अम्मा, दौड़े, नहीं भौजाई लोग से कहि दे बनाई डरावे। अरे बहिनी वाला नहीं हुआ ती, तो हमें कौनो जरूरत ही नहीं रही तोहरे सबके कहे का जानियो। का हम नहीं सोचित कि हमारे बिटिया आए हैं, आराम से रहें। कहाँ गई भौजी लोग आए? अरे मोटकी का जानी कवन मेर, सैंत वैंत के गए हथवा धोवे वही बम्बवा पे, आ सरक के गिरी वही चौकिया पे, ओके करिहैया और हिया जाना मुचुक गई बाई, बड़ी जोर कहराती बाई वही वाला के अंगनवा मा। आही रे मोरी माया, फुरे रे माई, आ झूठे कहती है। अरे तो अम्मा दवाई ववाई मंगाए नाई? कहाँ सुखवा से जलाया दर्द का दवाई गवा बाई, ट्यूब वूब कौनो लाए वह बाई, लगाई के मालिश कर दीन जाए, मिट जाए। पिया मंगाए है। अरे वैसे है ये है बड़की भौजी है, इतनी भारी देह बिया तब कूदत चलत ही हरदम। गिरी जाबे करी है। अब कहाँ गई वही दोनों जानी? ललका दखिन है। दोनों मिली गए हैं गन्ना छोले। बड़ा इनके काटत रही तो हम कहे जाए अपन गन्नवा काटी आवे, अपन भिनौखवा जाई है छोले आई है। आ ये जुनिया ना काटे रही है तो भिनौखवा गन्नवा थोड़ा पाई है। ए, कहूँ आरी बगल गन्ना काटत है ना, है ना, सब एकदम हा हा परा बाई है जान लिया। गौवा भरे मेहरारुए टूटी परा थी। एक मारा सौकेरे गए हैं काटे दोनों। अच्छा चल बहिनी चल, अब का करबी, मोटकी तो पारी बाटे, कहरती बाटे, वही दो जनी खेते चली गए हैं। अब बहिनी चला सौकेरे तोहरे दो जनी काटे धोए के अपन बनाई डरावा जानी। आओ चली तिनची हरदी वर्दी पीस के मोटकी करिहैया पे लगाई दी, बांध दी, ताकि तिनची आराम होइ जाए, बेचारी कहरती बाय। अच्छा चल माई चल, चल बनाई जाए हमरन सब तो फिर। हाँ, चला दीदी अपने दो जनी बनाई लिया जाए तो फिर। हाँ, बनावे त ना मना कहत बा, मुला का करी। अब चटाई गए हैं बड़की भौजी तो बनावे परबे करे। हाँ रे चमेलिया, अच्छा चल वैसे भी अपने सब कहाँ ससुरारी हम कौनो काम करे नाई जात है, नंदी कुल कइ लिया थी। जवन काम बचा रहा था बूढ़ा कइ लिया थी, अब अपने सब हियाँ आए है तो चला यही कम से कम आज चूल्हा छुई लिया जाए। ए बड़की जीजी भिनौखवा त चूल्हा छुआ गा। अरे मने चला बहिनी बनाई लिया जाए मिलजुल के दोनों जानी। चला दीदी चला। अरे मिले, मिलता खा ले, मिलता, मिलता खा ले। अरे तो खसड़ाऊ नहीं के, देख ना खाए पाऊ क्या? आवे कि ना एकदम दाबे यहाँ, दाबे यहाँ, ठूसे जाता है। जा जाके बम्बा पानी पी के आ, जा, दो, दो, दो। बहुत नीक पकौलिया बा अम्मी, ए अम्मी, अम्मी, आओ दे दे अम्मी पकौलिया हमका। यह देखा इनका चकल गंजाऊ का, बहुत हा हा बाई। अब वही एक प्लेट भर के बैठा यहाँ, वका नाई ठूसी पावत है और मांगत है। ले वका खा, तब मिले और। बहु हा हा है, राम धैल नहीं। काहे करे दीदी, काहे बिगड़ती है? मांगत बाय तो दे दे। का हुआ कमी बा मछरिया का? अम्मा एक ताई अलहौले खरीदे ब्याय। चमेलिया खात नाई है नहीं, सिर्फ हा हा फैलावत है, हा हा देखत है पलेटवा भरा बाटे और मांगत बाय तौने। अरे दीदी के दादा की है जतिये हुआ था है। अरे का जतिया हुआ था, नहीं जी, हाँ, हाँ, यहाँ। जब से रांध काटे है, जब से कराही चढ़ी बा, तब से बैठा है, मांगी मांगी खात है। मुला नहीं पेट नहीं भरा आवत बा। हाँ? पहले इतना खाई ले, जहारी हाल खाई के खत्म करा, तब अब्बा और पकौड़ी मिले। अच्छा, मम्मी। बस अठारह पकौड़ी मिला, कहाँ गई? ठंडा जाए जानियो, अपने सब भाई, अपने सब खावा जाए, हाँ? जे आए तो खाए। हगासा होई गए कुल मिले खाए खाए पकौड़ी, पकौड़ी गरम कर दीस। गाँव यहाँ लैटरिन में हगाई चारों। अच्छा हे दीदी, अब मछरिया तैयार होई गए बाटे, भतवा तैयार होई गए बा दीदी, अब भतवा चुरत बा भदेलवा मा। चला दीदी, अपने सब बैठ के खाई लिया जाए, पकौड़िया गरम है बाया भाई, नहीं सराय जाए तो मजा ना मिले। हाँ, हाँ, चमेलिया, हाँ, चल एक ठे प्लेट में ले ले, चल खावा जाए अपने सब बैठ के। मुला दीदी, अबहीं भौजी वौजी नाई हई, अम्मा नाई हई, उनके सब आवती तो खावा जात मिल के साथ हवा। चल दीदी, चल खावा जाए तो फिर। अरे माई, हम एकदम भले हई, एकदम मजे में हई, मजे में, हाँ। अरे माई, है जान ले, यही सैती हमार पांचवा अंगुरिया, दसवा अंगुरिया घिये में बोड़ी बाई जाने माई। अरे माई, का बताई, हमार नंदिया आया है खिचड़ी बनावे। अरे माई, जानत ही, आज हमहू बूढ़ा गई, बूढ़ा गई मछरी खरीद के लावे, हाँ। मड़हवा मा के मारे रहे मछरिया ना, गउँवा के बेटहना में। बूढ़ा गई खरीद लाई कि हमारे बिटिया आए हैं, जाई मड़हवा मा के मछरिया मरी बा बढ़िया, जाई खरीद लाई, ताकि बनी जाए हमारे बिटिया वो खाई लिए। त गई खरीद के लइके आई बूढ़ा। आ जाने माई, हमहू जानी गए बूढ़ा मछरी लावती है, अब हमही का काट धोए के बनावे पड़े, छौंके भूजे पड़े, मसाला पीसे पड़े। या माई, यही के मारा हमहू माई जानत है, बहाना मारी दिहो बूढ़ा से कि अम्मा हो, वही चौकिया पे हम फिसली गए हैं अम्मा, हमार करिहैया मुचुक गई बाय, गोड़म चटाई गई बड़ी जुआरी। जाने माई, ये बहाना मारी के बढ़िया खटिया पलरी के मजे से हाँ माई, हाँ, यही खटिया तो वाला दी है तब से। हाँ, बहाना मार दिया अम्मा से कि हमार करिहइयाँ बड़ी जोर पिराती भाई अम्मा, चोटाई गए बहुत तगड़, करिहइयाँ मुचुक गई भाई। हाँ, अरे माई का बताई, बूढ़ा जानी कि मटकी फुरै कहती भाई। हाँ ए माई, त उहे भड़राए के वाला रही है यही मजे से। हाँ, यही अंगनवा मा, यही घमवा मा खटियावा बिछाई के। अब बूढ़ा गई अपने बिटियावन से कहीं, चल के बनावा अपने बिटियावन से। उनके दोनों बिटियावा मिली के बनावत ही जाने माई। अब मजे से वाली है, ललकी दखिनाही गई घास छुअलै। हाँ माई, हाँ, उहे मछरिया बनावे के मारा माई ना, वाला ना दोनों चली गई गन्ना छुअलै, गन्ना। हो सब भले बा माई, हाँ। बूढ़ा गई बजारी से दवाई मंगाई सुख्या भैया से। सुख्या भैया दवाई लेके आए। ये माई दवाइया, दवाइया लेहे रहे हैं। ताके जैसे बूढ़ा गई दवाइया जवन बा फेंकी आयो जाने माई पिछुआरवा। हाँ। आ सुख्या भैया से मंगाए रही तीते तीते चाट बूढ़ा। बूढ़ा से कहे रहे ना, अम्मा बड़ा मना कहत बा चटवा खाए का। तब बूढ़ा दो पत्ता चटवा मंगाई दे रही तीते तीते। सुख्या भैया लेके आए रहे, चटवा खाए लिहो माई, आ दवाइया फेंक दिहो। अब बढ़िया मजे से वाला रही है खटियावा पर, हाँ। मटकी, ए मटकी पतोहिया, अरे मटकी पतोहिया, अरे ए बहिनी। अरे मोरी अम्मा, अरे जाना बूढ़ा आवत ही। अरे धर माई, धर, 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 फोना धर माई, अब बदियम फोना कहिया तैका और बताउब। हाँ, हाँ, धर, धर, धर माई, धर। अरे मोरी माई हो। अरे मटकी पतोहिया, अरे बहिनी, दवाइया ना खाए का? खायन अम्मा, दवाइया खायन। जवन दई के गए दवाइया अम्मा खायन। आराम नाई भवा रे मटकी पतोहिया, आराम नाई भवा दवाइया खाए? आराम भवा बाय अम्मा, भवा बाय, कुछ तो आराम भवा बाय अम्मा। मोला अबहीं पिराती बाय। जवन चोटिया लागी बाय धो सके, पिराती बाय अबहीं। अरे बहिनी, अब्बे मिट जाए, दवाइया खाए है ना, अब्बे जब दवाइया असरिया करे तो अब्बे आराम मिले। अच्छा, अच्छा बहिनी ले, हने ले, मछरी के पकौड़ी गरमे गरम छाने है चंपा चमेलिया। ला बहिनी पकौड़िया खाई ले, आ पानी पी ले। और दवाइया खाए नहीं है ना, अब्बे आराम होए तिनची देरिया मा, जब दवाइया का असरिया होए। ले बहिनी ले, गरमे बा पकौड़िया खाई ले। अरे बूढ़ा, वैसे हमारा जीव जरत बाटे, तू पकौड़ी पकौड़ा खाए के कहती है। अरे मटकी, अब्बे कहत ना है, दवाइया खाए है, अब्बे आराम करे, अब्बे दवाइया का असरिया होए तब। हाँ, पकौड़िया गरमे बाटे, खाई ले तू चार ठू। अरे बूढ़ा, कुछ ना खाए के मना कहत बाय। अच्छा ठीक है बड़े बहिनी, तो फिर ठीक है मटकी पतोहिया, यहीं धई दिया थई, पानी पकौड़िया यहीं धई दिया थई खटियावा के तरा। हम जाती है, जाई हमहू सरिया मा के गोबरा वोबरा बटोर दी, हाँ, नहीं तो परा रहे वैसे। अच्छा तिनची आराम मिले तो उठ के खाई ले पकौड़िया, यहीं धई दिया थई। धई दिया बूढ़ा, धई दिया वही, मना करे तो खाई लिया बाबा। ठीक है बड़े बहिनी, धई दिया थई, यहीं खाई ले, जाई हम, जाई, जाई हम गोबरा बटोर दी। गई बूढ़ा? हाँ बहिनी, गई तो बूढ़ा। चली मजे से खाई पकौड़ी गरमाई गरम। अरे बहिनी, बड़ा चटकुअरिया बनावाए हो। हाँ, बूढ़ा की नाई बहिनी, हमरे नंदिया बढ़िया चटकुअरे बनावत ही। मजा आइगा बहिनी, बड़ी बढ़िया पकौड़ी बनी बा। वढ़रऊ बाई बाला मा हो, वढ़रऊ बाई बाला मा, वढ़रऊ बाई बाला मा हो, वढ़रऊ बाई बाला मा। हो नखरा खूबई नीक बनऊ बाई, वढ़रऊ बाई बाला मा। नखरा खूबई नीक बनऊ बाई, वढ़रऊ बाई बाला मा। हो खूबई मौज उड़ऊ बाई, वढ़रऊ बाई बाला मा। बजान लिया बहिनी, जबले नंदिये हई, तबले मौज करी है।